मिनट। अभी मजा आएगा ना भिड़ू। डॉक्टर कैसे हमारा तो देखो तो पता का करे, हमारा तो देखो। रुको जरा। अबे साले। ई रुई दबाए रहा। बहुत ज्यादा पड़ गया रहे, ओकरे पीछे हमें लागत ओकरे एड्स हो गया। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। चौंका जिन, एड्स हो गया है। हाँ, ओके बिना हमें बुलाया है। हाँ, वही बिना बुलाया है तो। डॉक्टर फोन लगाए ना, वही तक आना, कहन बस 5 मिनट में आवत है, 5 मिनट का। अभी मजा आएगा ना भिड़ू। डॉक्टर कैसे हमारा तो देखो तो पता का करे, हमारा तो देखो। रुको जरा। अबे साले। ई रुई दबाए रहा, ई रुई दबाए रहा। ई बतावा, तू केथा बिदा हमार खूनो निकाला है? हाँ? केथा बिदा? अब पूछा जिन, हमें बहुत लेट होत रहा। एक काम करा, तुरंत ही 200 रुपये दे, फट से, फट से दे, फट से दे, तुरंत हम चेक कई के आवत है। 200 नाई, तू केथा बिदा हमार खूनो निकाले, बतावा। अरे ला, तोहर टाइफाइड पहले चेक करब हम, काहे से कि यही समय बहुत ज्यादा टाइफाइड होत हउवे, तो ओके बिना पैसा दे, तुरंत जाए खून जांच कराई के आवत है, शाम के दवाई दे। कहे से कि हम बीमार है? कहे का, तू तो फोन करू है ना? तो फोन करे है तो हमार कुकुर बीमार हो, कुकुर बीमार हो, ओके दवाई दे बिदा। ई ना कहे कि हाँ, हम मतलब बीमार है, आओ हमें दवाई दे। अरे, तो हम कुकुर डॉक्टर थोड़ी नहीं। हाँ, तो वहाँ के बता सकत ना, कौन जरूरत है, वो तुरंत चौक के खून निकाला। अरे, तो तू ऐसन फोन ही करू कि बहुत जल्दी आवा डॉक्टर साहब, तनी इमरजेंसी हो गए, हम सोची तोही के बीमार होबू, तुरंत ही आए खून निकाले। अब अभी खून ले जब जांच कराई, एकर पैसा के दे? एकर मतलब का मनइये इमरजेंसी होत हन, कुकुर बिलाई इमरजेंसी ना होते? चला अच्छा ठीक है, वो कंसेशन कर देते, 100 रुपये कम करके दे, 100 रुपये दे, तब वो खून जांच कर दे। 1 रुपये न देब, और जो खून निकाले है ओकर तू पैसा दा। पैसा ना देब, हम खूने वापस कर देब तोहार। अबे साले। नहीं, हम नहीं सुई लगवाए, पहले हमार पैसा वापस दा। केथक पैसा वापस दे? खूनवा के। इतनी से खूने के तोहे पैसा हम दे? इतने से खूने वाले जाता जांच कराई ना, पैसा लेत रहा कि नहीं? केथा के? खूनो जच्चे के। अरे तोहरे बीमारी के जांच करी ते इतने खूनवा से लेके का बीमारी है तोहरे? इतने खूने पैसा हम पहले दा, नहीं इतना तोरा निकालब खून लिया। डॉक्टर तू हो कि हम है? बताओ। हाँ, तो डॉक्टर है, बगैर चीन्हे परिचे तुरंत आके निकाल लगबो खून। डॉक्टर के बताई जाई ने, कॉलर जिन धरा करा, और अन्न झोला छाप के तरह हम झोला छाप ना आई, समझो? ओकरे बाद का कह जात, यही गाँव में वैसो भी हम आवे वाला ना है। तोहरी की नाई मेहरारू तुरंत ही सहा उठाए के तुरंत ही गोड़े में लगवाए के सुई खून निकलवाए लेते, तू बात करत हो। ई गाँव में वैसे अब गई, बात करत हो, पैसा दे जाई नहीं तो फिर तोहरे बुढ़ऊ से हम बात करब। तू पहले पैसा के दे दा हमें खून ले जांची के, मतलब खूने के, और नहीं तो हम तोहरे के सुई लगा के खून निकालब। एकर मतलब तोहरे बुढ़ऊ से हमें बात करे के पड़े। अब चाहे बुढ़ऊ से बतियाओ, चाहे बूढ़े से। तोहरे बुढ़ऊ से हम बतिया के पैसा ले लेबे, चला। पाँच बात ना हमारे ये भगवान, क्या जुल्म है। यही के नाते यही छिनरा गाँव में हम अइबे ना करी, आज के बाद अइबे ना करब। हाँ, अइबे ना करब हम, समझो। छिनरा। ये क्या है? आई बात तुरंते सुई दिखा। आप चड्डी नहीं पहने हो ना? सब पता चल रहा है। तोहरे जल्दी के नाते हम चड्ढी पहने भुलाई गए, साइकिल में टांगे रहे, कहे जल्दी जल्दी पहने, इतना इमरजेंसी फोन करूँ। गाड़ियों में खुल जाए करता, छिनरा नहीं थे। आपन सब तू सब संभारे रहा, हमार सही है, डोरी बांधे है या देखा कस के। और तोहरे बुढ़ऊ से वहाँ जाते हैं, पैसे लेत है, ठीक है, खून निकाले है तब जांच करब ओकर। और का कह जाते, 100 रुपया कम कई के लेब, लेकिन जरूर। हाँ, चला, हम चलते बुढ़ऊ के मना कर दे, पैसे को तो कर दे न दे। चला। का? बुढ़ऊ से हम तोहरे पहिले जाए के मिल लेबै हम। तो चल ठीक, मैं तोहरे संग में चला तू। पतोह बाटे, ओके कहे डॉक्टर बुलवाइ लिहो, ओकरे बाद का कही जात है, लप देना चली आउ सुई फुई लगवाए के कुकुरे के। लेकिन का करे, वन्हई सुनाए, अबहीं तक अइबे ना करेन। और हमरे एक बुढ़िया है, उहू कहे रहे कि तई चली आउ जल्दी आई, लेकिन अबहीं तक का करे, सुनाए वन्हई सबके। ई सरवा हम सुबेरे से बान्हत बान्हत इतना साँझ होइ गया, कब ले बान्हब? यही चार पेड़ तनी टमाटर, बैगन, ओकरे बाद गोभी लगाइ दिहे कि चला सब जने सब्जी खइहें पीहें। केतना सरवा बाजार से खरीद जाए, लेकिन इन्हई सबके सुनाबे ना करे, इन्हई सबके त कुल बाजारे का आइटम चाहे बस। चला, चला, हम बुढ़ऊ पैसे दे न देब, चला। अरे, तो तू हमरे पिछवा पिछवा कहाँ जात हो, आय? अब तोरे पिछवा पिछवा का पैसे दे न देब, काहे से बगैर पूछे तू खून निकाल के। ऐसे थोड़ी होता हम तोर, हे बुढ़ऊ है जान, हे बुढ़ऊ, आय? यहाँ बा तू, यहाँ तोसे बात कराई खाओ। हम बुढ़ऊ के 1 रुपया न दे देब, तू चिल्ला ले, बतिया ले। अरे, का भा पतोहिया, का भा उनसे जिन पूछा, हम आए हैं, हमें फोन करे रहीन, हम आए हैं वहाँ से इतना जल्दी इमरजेंसी में देखा, हम या देखावत है, आपन चड्ढी तक हम ना पहिने भुलाए गे, हम आए हैं नहीं खून निकाले हैं, उनकर जांच करे बिना, अब पैसे ना देत हैं ये। का भा पतोहिया, कैसन पैसे तई ना दी? पहले सुन तोके हम बतावत हई। का भा? इनके हम बुलाए हैं, फोन करके के आओ दवाई देखाओ। हाँ। तो ए आए न बगैर पूछे अच्छे लाप दे हमारे सुई निकाल, दवाई के खून निकाल ले। खून निकाल ले, खून निकाल के बाद कहा था पैसा दा। कहाँ से पैसा है? तुम जा का राजू, कवन डॉक्टर है तू? तोहे हम ई कहे रहे कि हमार ओन्हई नाई, हाँ, तैके ई हम कहे रहे कि हमार कुकुरिया बीमार हो गए। हाँ डॉक्टर साहब, तोही बताई दे, हमार कुकुरिया बीमार रही जाना, ओके का कहिया था, का हो गए कि गाँव के कुल कुकुर ए दैया पारी अकेल पड़ गए रहन, हमारा पिलई एक अकेल रही जाना, ओकरे पीछे कुल कुकुर पड़ गए रहे। कुकुर बहुत ज्यादा हो गए रहे, कुकुरिया अकेल पड़ गए रहे। हाँ, वही मतलब बहुत ज्यादा पड़ गए रहे ओकरे पीछे, हमें लागत ओकरे एड्स हो गया। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। चौंका जी, एड्स हो गया है? हाँ, ओके बिना हमें बुलाया है? हाँ, वही बिना बुलाया है। तोहे सुना पहले हमार बात। हम कुकुरे तब सुई उई ना लगाई, हमार पैसा दे, इनकर जांच करी हम बस, और कुछ नहीं जानी थे हम। केथा के मार जांच, केथा के? अच्छा बताओ बुढ़ऊ, जब हमार ना कौनो बीमारी भा बा, ना हम काहे, ना सुनो केथा बे हमार खून निकाल ना से। हाँ, सही बात हवे, केथा के पैसा और का कही जात है, तोर खून निकाल के तोहसे पैसा मांगत है, उधर जांच करे। हाँ, हमारे खून, हमारे पैसा। अरे यार, जब कौने नहीं बीमारी ना भाव तो केथा के पैसा लेबा तू? एक काम कर पतोहिया, तई ने, तई जो कुकुरे के खून निकलवाई ले, ओकरे बाद का कही जात है, खून निकाले नहीं, दवाई दे दे, जवन भी होए, ए नहीं दिखाई दे, ओकरे बाद तब तई आई, ठीक है? तब आओ, यही घेरवावत है ना? हाँ, ठीक, हाँ, जो, ठीक। जो। चला। हमहू सरवा ई कहाँ आई के बच गए, का बताई? एक काम करे, तुम जो खून निकाला है, हाँ। ओकर लिए मतलब, जा तोके माफ कर दे, तू खाइल चला। माफ का कर देबू, हम पैसा देबू, खून निकाले जाते जांच कर देबे, भाई माफ कब करे वाली कौन बात है? माफ कर देते एक नाते कि हमरे चलो कुकुरिया के खून निकाल के ले जा, जांच कर दे, दवाई कर दे, ठीक हो जाए, तब माफ हो जाए। अगर ना माफ करब, तब हम तोके हम सुई निकाल, चाहे तो हम खून निकालब, चाहे तो से पैसा ले। एक चीज बताई दे ना, हम यहाँ का कह जात छिनार कुकुरिन के आए के ना, हम खून निकाल के जांच करे लेके जब हम पागल डॉक्टर देखाते का तो है यार? सुना, हमार छिनार कुकुर ना हो, लेकिन हमें लौकत है तू जरूर, जरूर छिनरा है यार। ये देखा भौजी, कायदे से बोला करा तनी, सम्मानित डॉक्टर है, तोहे का पता होगा, पूरे जिला में, अपने जौनपुर जिला में नामी एक डॉक्टर हम है, जौन की जेकर इलाज कर देते ना, जन्मों जन्म तक ओकर इलाज से, मतलब, सही हो जाता, हाँ, समझो? काहे से बगैर चड्ढी जो करत ना, एकरे वजह से। बगैर चड्ढी के करी थे, चाहे चड्ढी पहन के करी, ओसे का इलाज तो बढ़िया होत है। बात तो सही है। बताओ था। हाँ, देखा करो तो गड़िया काट ले है। पहले सुना, और पहले चला हमार जो खून निकाले, हम लोग कुकुर लगावा। ये भगवान, क्या जुल्म है। देखा, वो भाग गा। काहे भाग गए? ना चाची करत ना, कहा था हम कुकुर सुकुर ना करी। ये सरऊ आमाई, ये जन्मन चड्ढा और टोपी पहन के चलत है ना, इनकर चड्ढो टोपी रखवाए ले। बताओ, आ ये इलाज करे, तई का बतियाए रही फोनवा पे सही से ओके, मतलब सही से नाहीं बताए रही का ओके? ओके हम कहे रहे, तनी हमरे घरवा आ जा, जंगलवा में दवाई देवे खाओ। बस इतने कह के बोलाए रहे, तो वो आए हैं बगैर पूछे अच्छे लप दे, हमार खून निकाल लेके कहा पैसा दे। चला, अब एनहू सरहू आवत रहन न, बहुत जवन न, पैसा दे, जब मांगत रहन तब दे देत रहे और हम। लेकिन हमें बड़ा छिनरा ही लौकत रहा। कब कुछ करे सुरस तो नाहीं ना? बगैर चड्ढी घूमत रहा जौन। अरे तो ओसे का, चड्ढी तो पैंट तो पहिने रहा। अब हम या लुंगी पहिने है, चड्ढी ना झुरान हो ठंडी में, तो ओसे का, लुंगी तो पहिने है, चड्ढी हमार, हाँ, मतलब चड्ढी। तू चड्ढी ना पहिने है? अरे तो लुंगी तो पहिने है। एक काम कर, चड्ढी हमार जाए के ना, वह तनी वह देख डाले है ना डारा पे, तई ओके ले जाए चूल्ही के ऊपर टांग दी, तनी झुराई जाए। सही बात, तहार छिनरा गाँव हो तो छिनरा तोहू है, तहार छिनरा बिलार को छिनरा है। ज्यादा बोला जिन करता है। चड्ढी पहिने के चाहे ना, सबसे मेन बात चड्ढी को, चड्ढी तो पहिने के चाहे ना। अपने मौसिया की नाई तहूँ बोलत ही हमेशा। तोर मौसिया ऐसे कही है कि तोहरी के यहाँ बड़ा सब छिनरा है, नहीं हो, उल्टा सीधा बोलत रहत ही, और वैसे तहूँ सीख ले है, लागत ओकरे परछाई पड़ गया हो तोरे ऊपर। परछाई ना, जैसन करनी रहा था, वैसन बात रहा था। अब करनी और बात छोड़ दे, तै सही है ना? हम तोरे गाँव के ना है ने, एकरे वजह से हम सही हबे करी। हाँ, तब जो चाय बनाई के लेके आओ, यहाँ बैठे, नहीं तो एक काम कर, चल हम चलते ही घरे। ई बांध दे है, एके ले जाए के आज, अब हाँ, आधा घंटा बाद एके पानी डाल दे कुल पेड़े में, और नहीं सुखा जाई। हाँ? ई कुल इतना जवन भा है, ई का तोहर मौसी आई न करी न, हम ही करे है ना। हमेशा देखा मौसी के ऊपर जिन जाओ, गुस्सा लग जात है। तो धन यही बतिया हमेशा कहत, हमरे मौसी के ऊपर जिन जावा करा, ऊपर जिन जावा करा। कहिए तोरे मौसी के ऊपर गए रहे, बताओ तनी। एक आदमी अपने बहनों के ऊपर जाके देख ला। ज्यादा बोला जिन कर, चल घरे आओ। पागल कतौ के, एक कुकुरे काम होई ना पाए। एक कुकुरे के सुई लगवावे बिना काम दे दे, तोहसे होई ना पाए सुहाव। हाँ, तो डॉक्टरो जब आई ना लगाए, तो का करे हम लगाई? बात तो सही है। तहूँ गजबाई है, तो पहले ओके बतावे चाहे ना। चल आओ। बतावे चाहे ना। एक मिनट, यहाँ, यहाँ। अब का भा? यहाँ रह। चला। अच्छा। अब बतावा। अब यहाँ कहाँ लिया जाता? इन्हें कहा तो देख सुन के चलिए, मतलब बोल के खड़ा होई। और सही कहा था, उ देख के चली। पिछवा तई रही कि हम रे? बताए के रुके के चाहे ना, का हम देखा रुकब? बताए के रुके के चाहे। और ई बताओ पहले, एहर देख, ई देख, ई कुल, ई पाती। अच्छा, ई बताओ, हम काट के रख के गए रहे, तई के कहे कि पेड़े में के टांग दिही, ऐसे कुल टांग दिही, तब इन्हन नोच नोच खइहें, आय? तो तई ऐसे आई है कुल इकट्ठा यही गोलियाई धुअत, एक पे कुल खइहें, ऊपर से तन्नी तन्नी खा लेइहें, फिर ऐसे रह जाए। बूढ़े कहिन है कि ले जाए के ओइसे उन्ने कगो फेंक दे, नीचे वही है, हम जाए फेंक दे। सही कहा था। और इन्हन यार कुल एक्कै में इन्हन बझाइ लिहे हैं। पहले ई बतात है, अलगे अलगे इन्हन के बांधे होती, ओकरे बाद एक एक डार पेड़े में टांग दे होती, तो बढ़िया से खाए होते ना। अलगे अलगे बांधे, एक मिला के देखा यहाँ बांधे, एक मिला के वहाँ बांधे, एक मिला के वहाँ, एक मिला के यहाँ। चल अच्छा, त एके अलगे अलगे कइ दे, हम तनी जाते बुढ़िया देखी कहाँ हो, तब आऊ एके कइ के फट से आओ। का अलगे अलगे कइ दे? वही बढ़िया से रख के, ओकरे बाद अलगे अलगे कइ के आओ, हम बुढ़िया से देखी कहाँ आवत है। हाँ, काहे से खबर, हट। काम में खुदे करे के, का अलगे अलगे कइ दे। हम कुछ न करब, जात है कहाँ खाना बनावे। इधर तू ने ले ले, सुबेरे करे भी दे। बस। कुल देखा, कुल जैसे के तैसे सामान पड़ा हो गई। ये। हाँ? कैसन रे, तै चली आई है? तब का करी? ओके कहे हम बोकरियन के लप देना ओन्हन के बांधे ओन्हई खो गई ना। अब वही समझन आए भवा, बोकरी बन्हई बाद में। अरे तो ओन्हन के पलट उलट दे होती, खाए वही होती, तब आहे बन्हाए ना। ओन्ने खाए भाई, पूरा डरिए भर के खाए, का हम खाए का? गजबई हो गए। बुढ़िया कहाँ है? बुढ़िया गइन ता घास के। एक काम कर, चल खेते चल, खेतवा गयो हो, चल तै घास ले आओ, ओके बुलाए आई, तब बताई, देखी का बने का ना, उहे बताए आओ। मतलब तोरे गाड़ी के पीछे पीछे हम लगी रही? गाड़ी के पीछे पीछे ना, हमरे पीछे पीछे आओ, आओ जल्दी से। सही में बुढ़वा छिनरा एकदम है। यह बूढ़ा है। का बूढ़ा, कहाँ दौड़त हो? खेतवा खेतवा देखत हई। हाँ, उहे तो कहत हई, पर देखा, पतोहिया को बुलाए के आए हैं, आई ना आई, देखा, तू यही का करत हऊ? केथा बदे पतोहिया को बुलाए? अरे वह घसिया हम कहे चल, आवत त लेहे चलत, कौआ बड़ा तेज पड़त है खेतवा में, देखत हाथ हऊ। रुका ढेला मार दे। ई हाँकत हाँकत एकदम जीव खिसिया जात बा। इहो त ना कहबा कि चली संगे संगे तनी हम घास कोयर करे। अरे त का करी, हमहू वहीं बैठा थोड़ी रहे, हमहू जो वही गोभिया मरचवा और बैगनवा कुल लगाए रहे ना, उही के घेरत रहे। और घसिया इहे छोलत हऊ का? छोलत त हई। आवा एहरे, उहई गए रहे हम ना, जानतू। अरे बैठे दे। अरे राम रे राम, उहई गए रहे हम घेरत रहे। इहे छोलबू का? हाँ। छोला, इहे कुल छोला। उहई हम गए रहे ना, घेरत रहे, हम कहे घेर दे, नहीं तो लिलगा और छेड़ बोकड़ी यहीं चरी जइहें। और ई कहत रहे, पिल्लवा कुल तोहरे साथ होए। हाँ, हे देखा, यह बैठी है भाई। यही बिना कुकुर बोलाए रही। केथा बदे कुकुर बोला रहे, खुदा बच्चा दे दे बाटे, कुल दौड़त हनवा इहाँ उहाँ। अरे ऊ ना, कुकुर ना, मतलब डॉक्टर बोलाए रहे। देखत ना हो कैसे एकदम बीमार हो जाओगे। एकरे हमें लागत ना, का बा, बैठबू का? हाँ। आवा, आवा, बैठ जा। गोड़वा भसकत ह। अरे आवा, बैठा, आराम से बैठ ले, ढेर काम जिन करा करा। उहे ओके बिना ना डॉक्टर बोलाए रहे। तनी सुरती बनावता, हमारा तो ठीक नहीं बा। दा, दा, दा। वही, रुका, बैठ जाइए आराम से। तो का भा है ओकरे? ओकरे हमें लागत ना एड्स हो गया है। एकरे वजह से हम डॉक्टर बोलाए रहे। अरे भाई, चड्ढा लाल डॉक्टर ना है जौन घूमत है। ओनन पूरा गांव डोलत हन, कथा के एड्स हो जाए वो ओकरे। नाई समझत हो, ये धैया पारी कुल कुकुर एकरे पीछे घूमत रहेन, एकरे वजह से हमें लागत है तबे बीमार हो गयो, एड्स हो गयो हो एकरे। एक नाते डॉक्टर बोलाए रहे, तौन उ सरवा आई ना पतोहिए को खून निकाल के कहे दे तोहर जांच कराई के हुए पैसा दे, तो आई है सरवा झगड़ा कई के भाग गए। जानू? हम तो ई मानी ना सकित कि कुकुरे के एड्स हो जाए। कुकुर हैं जौन हो गए, पचासन कुकुरन पीछे दौड़त रहत हिन। तबई के नाते ते कहत है एड्स होई गए होई ओकरे। तो कबहूँ तो ना होते, कैसे अब हो जाए? तब काहे वो देखा, वो देखा, वो एकदम देखत हऊ, मुड़िया उड़िया ओकर हिलत रहत, मतलब बहुत जैसे अजीबे रहत है। अरे, उ चारू ओर ताकत है, वो चिरई कब उड़त है। अच्छा, ई कहत है ने, गेहुआ अपन कैसन जामत ना हउवे? गेहुआ कुल चिरई कौआ, कुल मुर्गी मुर्गा कुल खाए जात हन। और इन्हनौ देखा सारे इहिम दौड़त रहत हन, का बताई हम। इन्हनौ के तू जहाँ रहबू ना, उहीं इन्हनौ रहत हन। हाँ, तो उन्हन के दूध पियाइत है, दूध रोटी खियाइत है, दूध भात खियाइत है, हमरे लगे आइहे, कहाँ जइहे? बूढ़ा बहुत गलत करत हू, कैसन तू दूध पियावत हू? पियाइत है रोटी में सान के, चावले में सान के। अच्छा, तब का कहत हू दूध पियाइत है? तब देखा होगा, वो खसिया को शिकार करत है वो। अरे सारे, देखा वहाँ, ए बच्ची, ए, लेके जो एहर जाबे तै चरावे। हाँ, तब जो लेके, का वहीं खड़ा है, जो, जो लेके जो, जो नहीं तो देखत है, हमार धई ले अब, अरे घसिया खियावत है, लेके जो, है, देख, ए, ई चरवा, यहाँ रे, ए, आ, आ, यार आओ, यार आओ, यहाँ आओ, यहाँ आओ। सारे धरे जिन, अब देखा, देखा, दौड़त की जा, ए बच्ची बचाए ले अपन, देख, जा, ना, सारे बड़ा अड़बंग होई गया है कुल, जानू। उन्हना लड़का हन, खेलत हन। एक काम करा ना, जल्दी चला, अब अनियार हो जात और ठंडी के समय आ गया हो, जानू। और ई तोहरे का कही जात है, पतोहिया देखा, पतोहिया के बुलाई के आए कि चल घास लेहे आई थे, लेकिन आई ना, देखा। कैसे आवे, ओकर खुनवा जब 1 लीटर निकरवाए देहे है, तो कैसे आए? पगलई हऊ का तू? 1 लीटर ना, 1 लीटर खून हम ना पागल है, तू पागल है। कुकुरी बदे बोलाए रहे तो लिया के पतोहिए खून निकरवाए दी है। अरे हम ना निकाले, बकचोदवा सा डॉक्टरवा आई, बिना पूछे ओकर खूने निकाल हाँ, तो तू ऐसे कहे होबा तब उ आके निकाले से। हम ना फोन करे रहे, उ पतोहिए फोन करे रही, हम थोड़ी न फोन करे रहे। हम कहे कि तई हम गए हैं, जब वो घेरे हो रही तो हम ओके कहे कि तई फोन कई दी, तो उहे फोन करे रही, उहे बुलाए रही। ल, हला, खियाई दे का? नहीं द, हम खा ले। ल, देखा कुल आगे पीछे घूमत है ना, का रे तारे कलुआ? अरे देखत हऊ, जेतना ही सार नाटा, उतना ही सार टमटेलऊ हऊ। चला एक काम करा बूढ़ा, अब तू घास उस छोला जिन, या भरा और लेके चला। अरे राम रे। चला, तोहई तो घूमे के बा, तोहई खाली गबर गबर बोले के बा, हमें तो काम करे के बा, हम छोल लेब तब आई। गजबे बतियावत हो, तोहई जड़ात उड़ात ना हो का? नाही, हमरे जब काम करे लागी तो हमरे जड़ात नाही। बात सही कहत हऊ, तू एकदम आई हऊ नदी के किनारे से ना, मछरी चाप के खाए हऊ तो कहाँ तोहे ठंडी लागे? मछरी तो हम इतना मारे है कि तू आँखी देखे न होबे। तै मछरियो मारत रही? और का? मतलब राती में कहानी कुल बताई, मछरी मारे वाला वही कहानी नाहीं बताई तै। मछरी मारे हई, आमे के पेड़े पे, महुआ के पेड़े पे चिल्लो पाती खेले हई, काउ ना करे हई, गोमती पार करे हई। हरी राम रे राम, का रे कौनो ओई पार पटाए रही का, गोमती पार कई कई के जात रही? जे आए पटावे ना, हाँ। ओके जूता ना चप्पल चाहे। हाँ, वैसे तई लेकिन सही है, ये हमरे गउँवा में कुल पता। अच्छा, ई बताओ बुढ़िया, तहूँ ई सुनत ही कि खाली हमहूँ? कुल एके नाम रख देहन छिनरहवा गाँव। अबहीं तक तो छिनरा बुढ़वा हम्मे कहत रहन, अब छिनरहवा गाँव कहे लागे। अरे, तो छिनरा बुढ़वा कहत रहन, छिनरा गाँव तो हइये हो गई, कौनो गाँव में गाँव हो? गजब तै बुढ़िया, तहूँ हमरे गाँव के बेइज्जती करत है ना। बाबू, उही से चाहे बिटिया हो, चाहे पोती हो, उही से कक्का पिती लेके भाग जात है। ए भगवान, तै ते अब इतना बेइज्जती जिन कर तै हमार, हमरे गाँव के बेइज्जती तै जिन कर। तब तू लजा जिन, धीरे से उठ के चला जा। उ सारे दलिद्दर हैं, नवासा दूसरे गाँव से आए के बसा हैं, सारे उन्हन चाहे जौन करें, हमसे का मतलब हो? तब गाँव को मतलब का हो? गाँव में सुध भय ना, चाहे नवासा आए होय, चाहे यहीं के होय। ए भगवान, तू तो एकदम गजब अरे हो लजा जिन, नहीं तो बाप पगड़ियो नीचे धराई जाए, उठ के चला जा, जा। जाए दे, उतना ना ये बताओ तो। हाँ, ते अब और कुछ कहे लागत, यहीं बैठबे तो उठू न पइबे। का कहबू? अच्छा कहिले, ई लागे कहिले हमें समय हो गई। जब तोहरे ना जड़ाता तो हमरो ना जड़ाए सारे के। कि हमरे गाँव के बदनामी करत हो। हाँ, और का बदनामी नाहीं करत हो, बतावा? हमार गाँव इतना बढ़िया हो गई, संस्कारी है, हाँ? भगाई के लड़की लियावत हैं, शादी कइके अपने घरे में रख लेत हैं, अब कतौ भाग के लेके जाते हैं, मरते हैं, पीटते हैं, तब ओकर बेइज्जती होता है। अच्छे से लिया के रख लेत हैं, का दिक्कत है, हाँ? बतावा। तब इतना भारी गलती काम हो, मनई का बाजा गाजा से कितनी दूर चला जात है, कहाँ कहाँ से लेके आवत है। साल भर 6 महीने से शादी धरावत है। गलत ओके कहत है, जब देखा। अच्छा तू जाए, अब तू सोचा था कि हमार तो बदनामी है, हमरे नहीं, नहीं, तू अब हमार बात सुन ले, गलत ओके कहत है, जब पटाई के बियाह न करे तब ओके कहत है गलत। अब जब बियाह कइ लेत हैं तो ओमा कवन गलत है, वो दूसरे दूसरे गाँव से लियावत है न। बताओ, अब मान लो उहे एक नवसवा सार रहा जौन कि अपने गाँव से मान लो ओकर लड़की भाग गई, तो ओकर छोड़ दे, उहो तो दूर ही गई ने, गाँव में तो नहीं शादी करे ने। अच्छा तू जा, हम घसिए छोले जा तू। गजब है, घसिया का छोलबू? देखा यार, सारे बाज गए सारे। ए रे, हे, तू सब तरह कुश्ती लड़ाई आई है, हाँ? तू कुश्ती लड़ाई आई है, चल घरे, चल तो ना घरे आवा, आवा चला। हे बूढ़ा, चल तू न छेड़ बोकरी बांधे खोए ने। अरे तू ना बांध सकत है, हम ही बांधी तबई। गजबई हऊ तू। अच्छा छोल के जल्दी आऊ तू, हम तब तक चलत हई। हम छोल लेबै अपने मन भर के तबाही। वो तो ना लगत है। तू फट से आवा, हम चलत हई ना, छेड़ बोकरी बनवावत हई। वैसे ही बताओ, का बनवाई आज? जवन तोहरे समझ में आवत तवन बनवावा। अब हाँ, वह बनवा देब त कहबू का, कहि जात बिना हमार मछरी के पेट ही नहीं भरत। जब नदी में तू मछरी मारे जब जाना था तब का पूछा था? इतने पे तो लिया के बनवावे के चाहे। अरे हमार तो जीव उबियाई गया है तोहार मछरी बनवावत बनवावत, का बताई हम। कौन मछरी खाबू? चाहे जौने, हम कुल मछरी खाई थे। हे भगवान, का बताई तोहसे तो हम अपने बिना ना, हम अपने बिना गोभी के सब्जी बनवा लेते, तोहे बिना चाहे जवन मन तवन बनवावा जा। हाँ, ठीक है, चला। आज काम रोक देत है बिना फालतू के। हाँ, फट से आवा, हम चल। जब हम कहब, "ए बुढ़ऊ ना," अब तू समझ ले बुढ़ऊ के यहाँ पहुँच गया हो। अब तू कहबू, "ए बुढ़ऊ, का कहि जात है, जिन जा, जिन जा।" तब वो पूछिहे बुढ़ऊ तुमसे कि का है ना, जैसे हम बुलाए, अब बुलाओ थे। ए आहन बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, तू यहाँ आवा, ओके बान्हा जिन, यहाँ आवा। जिन जा बुढ़ऊ, इधर जिन जा, बुढ़ा जी को। अब हाँ, ऐसे तू कहू ना, अब हम का, अरे का बा बच्ची बोल, कैसन तई बोलावत है, का बा पतोहिया, कैसन उ बोलावत हो हमें? उ जानत है ना बुढ़ऊ, इनके हम बोलाए है, तू कहा ना कि हाँ, अरे, कुकुरिया बहुत बीमार है। पिल्लिया। हाँ, पिल्लिया। वो मतलब है, पिल्लो बीमार है ना, जा डॉक्टर बुला के। हाँ, पिल्लिया बहुत बीमार है। पिल्लिया बहुत बीमार है, डॉक्टर बुलाए के दवाई दे दे। हाँ। तो हम जब बुलाए, ते बिना पूछे आए ना, हम ही सुई लगाई दी। हाँ, तो बोलू है तू ना, हाँ, बोल दू, समझ ले, तू इतना बोलबू, तब वहाँ से रिप्लाई आए, हम देख, हम समझ ले रिएक्शन देते, रिएक्शन देते। अब ई कट होई कैमरा, अब तू वहाँ चली जाऊ, अब कैमरा सिंगल पे लगे। अब तू आवा जाओ, कैमरा उठा के चलाओ, बताओ थे अब हमार रिकॉर्डिंग होता ना कुल, तुम पता चले। अब हमार तू सुन ले, हेमई से। चालू जिन करा, जूम ले, हेमई से, यहीं से, यहीं से ले। कैमरा कहाँ चालू है? तो ई कैमरा ना चालू हो, ऊ चालू हो। ई अब हमार अब सीन ले, सीन में का हो, अब ई अब समझ ला बुढ़ऊ कह चुके ना, क्लीन आवत है ना? हाँ यार। चला। रुक जा यार, पहले थोड़ा सा छोड़ दे, देखा पहले बान्हे हुए, अब छोड़ के तब बान्हे। हाँ, अब चला, कट करके चालू करा। चालू करा। एक्शन। एक त एक पतोह बाटे, ओके कहे डॉक्टर बुलवाइ लहू, ओकरे बाद का कहि जात है, लप देना चली आउ सुई फुई लगवाए के कुकुरे के। लेकिन का करे, वन्हई सुनाए, अबहीं तक अइबे ना करिन। और हमरे एक बुढ़िया है, उहू कहे रहे कि तई चली आउ जल्दी आई।